जय राम प्रधान। जय राम। का सुबेरे सुबेरे फोने फोन पेले हो यार? काहे ना पेले रे? हाँ? तोरे इतना चाहो नाहीं पिए दिहो यार। तोहरे इतना बेईमान पूरे मौजे म हम नाहीं देखे। ई का हो? हमरे इतना बेईमान का हो? मने हम बेईमानी करी थे? एक ठो तोहार छोट भाई है। हाँ। ओका तू दर्द नाहीं समझत हो। वो ससुर हरामी है, ओकर का दर्द समझी? मने ओकरे छोट छोट लड़के, तू पनारा गिरा हो, कहा तो मैं वो सुरंग बन गवा, बच गए ना लड़का अगर गिर के सुरंग उरंग कुछ ना बन गया है, वैसे पनिया बहात बहात वो थोड़े तो असल में एक काम करो ना, जाओ ओका पनरवा ई कटाई के अपने महारे पर लेके चला जाओ भैया, ना तो हथवा गोड़वा तोहार तुरवाए दिया। हथवा गोड़वा तुरवाए मतलब ना है प्रधान जी, चलो मौके देखो ओका हम देखे ना, जब हम देखे फोटो दिखाई रहा हम। हाँ। सरासर तोहार बेईमानी है और कुछ ना है। अच्छा। हाँ। तो बेईमानी कैसे? हम थाने गए ना, बतवाया है ना। थाने बतवाऊ, थाने पर बतवाया हुआ था। हमार फोन जाई ना एमपी विधायक के, नरम कइ दे गड़िया तूर के। अच्छा। और का? तो तू तुरवाए देबो इसे? बिल्कुल तुरवाए दे, मैं कोनो कहे वाली बात। तू भूल जा 60-70 वोट। तुरवाए दो। हाँ। हाँ, तुरवाए दो गड़िया। कै वोट है तोहरे हो? 70 वोट है। 70 वोट है? तब? असल में ई है कि जब कहूँ भी बेईमानी होत है, ना जाओ देखे सामने से, तो साला ऐसे यार सकमकाए जाए, प्रदर्शन पात तब जाए। यही तो तुझसे कहे ना कि चल के मौके पे देख लियो का। नहीं, नहीं, हम फोटो को देखे ना, है बेईमान उ। बेईमान है। वो दर हरामी है, बेईमान है, ना है, दर हरामी है। तनी अंगुर अंगुर मइहाँ ओका पेच निकारे के हमरे जब बटा रहा तब जैसे वही फाइनल होके रहा, तू छोड़े रहबे कि वो लड़क पिल्ली रहा जब बटा रहा भाई। अच्छा, अच्छा, लड़क पिल्ली रहा। अब ऊपर पंच बतुआत है ना। तो एक काम करो तू, जाओ 2-2 फुट का और पाइप ले आओ, और हम 2 फुट और जोड़ दियो, पूरा महारा चाहटे चाहटा कइ दियो। तब तो और बढ़ाई जोड़ दियो, कहे दोरिया गिरे लागी पनिया भाई। हाँ, तो ले जाओ दोरिया गिराओ, कुछ कहिए तो कह दो कि प्रधान जी कहनी जोन तू घर को उखाड़ लियो। हाँ। हाँ। तब ठीक है, हम आज ही जाई थे पाइप खरीद के लाई। हाँ, तो तू पाइप खरीद के लाओ, जोड़ाओ। हाँ। और जाओ ऐसे कह दियो कि प्रधान कहनी हो, जोन होई जोन हम थाना पुलिस देख लियो। ठीक है तब। हाँ। लेकिन बदलेउ ना। अरे हम दो हाँ, नहीं बदल जाबो तो हमहू बदल जाब भाई। नहीं, नहीं। 70 वोट है। 70 वोट मायने। हाँ, तब वह बताई। ठीक है, ठीक है ना? जय राम। बात ना है। जय राम, जय राम। ठीक। ठीक। अब प्रधानो सपोर्ट मिल गए है, अब से अइहैं ई, तो अब से काढ़बो करब उन्हें। कहो भैया। का? अबे तोरे जू के कलमा नहीं रहा? का जू का? मने अबे तोरे जियरा में तसल्ली नहीं रहा? काहे नहीं रहा? अब जब तुसे कहन कि पाइपिया तूर के पिछोरवा लगाई लियो, अब तू चार हाथ लाए हमरे दोरिया पे एकदम गिराओ तो गिराई। गिराई बा? हाँ, गिराई। अबे प्रधान से कह के आए ना, प्रधान तार 400 निकल डरी है। प्रधान से जाओ, हम बतवाने ना, हम कह के गए, कहे ना। का कहे है? यह कहे ना, प्रधान कहनी तब ओका बढ़ाए गिराए ना। प्रधान कहनी? तब और का? अरे चला प्रधान यही में का अच्छा, चला जाओ ना, भाई तुहे मारे लागब हम अब भाई। चला जाओ, हमरा लगी बड़ा भाई, हमरा बड़ा भाई तो छोट भाई, भाग। जा, जा प्रधान के बुला ला। चुपाई मार खोल हम ना खोलब। ना खोलबा? हाँ, बिल्कुल ना खोलब। और अब से तोहरे घर में अंगनवा में गिराई। अंगनवा में गिरेबा तो तू का शहीद कह देबा। हाँ। बड़े बड़की का दीदी बनी हो। नहीं, जाओ। नहीं, प्रधान का तू जाओ बुलाई लो। प्रधान कैसे कहिया, हमरे समझ में ना आवत है भाई। अब जाओ तू मिलो मिलाओ, हम का जानी कैसन कहिया है। तू प्रधान के लगा दो तो प्रधान कहन की जाओ पाइप और बढ़ाए के लगाई दियो। तब और का? ऐसा हो ही नहीं सकत है। ऐसा है। प्रधान इतना बड़ा बेईमान ना है। तब तू जाओ, ईमानदार है। बेईमान तो तू हो, मेड़ काट के खाए गए हमरे मोहल्ले। अच्छा, जा देख सारे, पहले प्रधान का कहा था। अब तोरे जूठे जवान लड़के हैं, तब तू बहुत कूदत बाटे हो। तब और का है तो है ही है। कि हमें हमार कुछ हम कार कहीं ना पाइबे। हाँ, तब तू हमार काव करे लायक हो? तो तू कौन जरूरत का दोरिया ब्लॉक का निकाल लो, जहाँ तार पानी गिरतो वहीं गिरी। ना, अब हुआं ही गिरी। तोरे, तो आइब जा। तोहरे खाली जिद पर वहीं गिरी। हमरे का जिद पर गिरी? हाँ, तू परपंच जोते हो जवन। हम कौन परपंच जोते हैं? हम तो भाई तोहरे मोहर पर हमार पनिया गिरे, तोहरे का नहीं बुरा लागी? तू हम ही ओका कहते हो तो और छोड़ गिराई ली, नहीं ओका मोड़ के गिराई ली, लेकिन तू गयो प्रधान का बुलाओ, कहो एफआईआर कराई दी, तू जाओ कराई दी। जब तोहरे लगा पहले चक्कर आया ना, तब का कहे ना? पहले प्रधान के लगा कहना कि जा भाई। हाँ, नहीं तो कहे रहा, लेकिन वह में नहीं बतवा रहे हो, उल्टवासी बतवा हो तो तू जाओ बतवाओ। उल्टवासी नहीं बतवा तो भैया, जब पहले चक्कर तुसे नहीं मिले, तब यह कहना कि भैया ओका पाइपिया का मुँह ओढ़ के दूसर पाइप लगा पिछोरवा गिरा दो पनिया, तो तू कहो नहीं गिरेबे, हमार वहीं गिरी। हाँ, तो बिल्कुल गिरी अब। वहीं गिरी। हाँ, वहीं गिरी। ठीक है, तो हम प्रधान के लिए फिर से हाँ, जाए। जाओ प्रधान के लिए। इधर किताब हुरमतिया बनवाए। कहो प्रधान, तू हमरे बड़के भाव का कहो कि जाओ पाइपिया। भाग सारे बेईमानी से भाग। भाग? तब? ये कौन है तू जो एक बतवा लगे? हरामी साले, तोहरे तरह बेईमान दुनिया में देखे ना, फोटो लाके दिखाई, ये तरह ओकरे साथे अन्याय करत हो तू। अरे यार प्रधान, वो कौन पानी ओका कह रहे हो कि ओकरे, उल्टे ओकरे कमरवा में कह रहे हो गिराई लियो। हम कमरवा का कहने गिराओ, हम कहने कि तू घर के पिछोरवा अपने गिराओ। बाटे पा जब वही टाइम या पा अगले प्रधान जी से बात किहन। हाँ। वो कही ना कि वो तीन लट्ठा छोड़े रहा उनके महरवा से। अब ये वही टाइम में जबरदस्ती ओकरे में घुसेड़ ली ना, अब जौन बचा तो ओकर पनियो ना गिरावे बेचारा। अरे मतलब आधा आधा हिस्सा बांट रहा तो तीन लट्ठा कैसे उनका हम कब्जा कैले भाई? तीन लट्ठा है ओकर। अब वो प्रधान तो कहीं एकर मतलब हमरे घर द्वार ना है। है, दो लट्ठा बचा वही में है। तो एकर मतलब जौन चार कोठरी हम बनवाए हैं, वो ओकरे में बाटे? वो वही में है, वो तो ओकरे खैरात पतुरा, तो ज्यादा अगर परपंच करबो ना, तो नपुआ कहो गिरवाए दिए बुलडोजर से। अब वो आबादी का जमीन होए, वोका हम कैसे कह दी हमरे ना होए ना, तो उनके खलरवा निकोल ली था हम। ई तो भाई हमें पता ही नहीं रहा कि आबादी क होए, शमशान घाट बनवइबे रहन तो समनवा महारो खाली है ना, वही दू ठो कबर खोदवाए दी था और बढ़िया मजार बनाइ दी था, पूजा होई। अरे यार प्रधान, कौन में तू बकचोदी वाली बात बतवा था, हमरे मोहरा शमशान घाट खोदबो यार। बिल्कुल भाई, हमें जगह नहीं मिला था, सारा जमीन हम पट्टा कर डारे ना, वो है बचा है। तू एकरे मतलब पिछलके प्रधान हो, तू सबसे बड़ा हरामी प्रधान हो। हरामी रे, चप्पल से मारब साले, हरामी कुत्ता तो ये कमीना। कौन अब आदत हो यार कि हमरे मोहरा कब्रिस्तान खोदबो यार? तो भाई जमीन बचा है या कि तो भाई जौन करत हो का करे दियो। तो ये बताओ पहले तू हमें, जब सार को अंगूर नाई छोड़े बाटे तो तू कौन मेरे को उल्टवासी बतवात बाटे? तो नाई छोड़े है तो कहा उन्हों छोड़वाई का है? और तोहरे वैसे दौले उनके बगले तो हियाँ तक कैसे जे मरे वहीं अपन लहास फुकवाई दी, अपन तू घर मा रहा। हाँ, हमरे मोहरा पर लहास फुकवा, वहीं हमरे घरा भरे का भूत पिशाच पकड़े। तो भाई कुछ तो करे पड़ी, या तो वो बतिया मानो या तो एका मानो। हाँ, बतिया में पटवारी साहब कब्बे ने पट्टा हमरे बाबा के नाम कह के गए रहे। पट्टा सट्टा कैंसिल हो जाता भाई, तू नाई जानत हो भाई, बच्चा हो तू, बच्चा। अरे ओकर कागज पत्र हम रखे हैं भैया, कैसे मान ली कि तू कब्रिस्तान कुछ ना है, कुछ ना है। या कि तो माने को मान लियो का पानी गिरे दियो, जहाँ कै फुट बढ़ाई सी? 2.5 फुट। हाँ, तो 2.5 फुट बढ़ाई अरे, सी। 2.5 फुट के गलिया रहा। भाई, वो 5 कहत रहा। हाँ। लेकिन 5 में जानो तो का भाव, हम कहने कि 2 फुट छोड़ दे दियो। वो जान लो तोहरे रहम किहिस। अच्छा, चलो ये बताओ, अगर कोई बात छोड़ो। चलो हम मान लो बेईमाने हैं। हाँ। अब ये बताओ, उनका के सिखाई दिन कि मैं 5 फुट का पाइप लेके गए, वैसे टहलदार हमारे दुआरे के समान यस कह के वो बकर से हमारे घर में हम कहना। अरे यार, तो हमारे स्वरूप दुनिया पानी भरा, बोल ले कहाँ यार? अब चाहे जहाँ वल्लो भाई, आपन टार लो, व्यवस्था कर लो यार, प्रधान का जाने भाई कि कहाँ तू वल्लो। हमसे क्या मतलब है, चाहे जहाँ वल्लो, ओकर जमीन हो बढ़ाई। ये तो यार दो एक तो बतवा थो, एकरे मतलब ओकर 60-70 वोट है, ओकरे अंडर में एक बात ओकर वो हाँ, हाँ, फुअल के कही था। हाँ। ओकरे 60-70 वोट है, हाँ। तोरे सिर्फ सात वोट है। हाँ। तो हमें 60-70 देखे, हमें चुनाव जीते के तार बकचोदी नाई करे है। ओकरे इतना बेईमान बने को हेरे न नाई, नाई, वो स्टाम्प पेपर पर कारा लिख के दे देब, हम दियब वोट। अगर 70 में की तू सात वोट अगर पाई गयो तो अपन मोछ मुड़ाई देबे। की दिहिस रहा, अब क्यों दी, फिर दी, फिर दी, अरे फिर दी। चिरौजिया पूरा वोटवा दिहिस बाटे तो हमसे ज्यादा चिल्ला ना, हम ही वोटवा दी। हाँ, और हम कह दिया ना, वो गिराए, हम इहो ज्यादा चिल्लाबो तो कह दिया। हाँ। कि जोर सींचे वाला पनिया ना आवत है, ओका लइका जाके तोरे बेडरूमवा में है घुमवाई दिया पनिया जाई, जहाँ अल्लाह बैठा। अगर वो कुल भवा प्रधान तो सीधा हम जाबे डीएम खिया। देखो, डीएम ही डीएम है, चाहे तोहरे खिलाफ आरटीआई दाखिल कर, तू हाँ, हाँ, जाओ, जाओ, कह दो। जोन इलाका भर में जोन तालगढ़ा को छोड़े ना पूरा फट से, फट। हरामी कुत्ता साले निके बेईमान कहूँ के। देख ले प्रधान, तहार देख ले भाई। देख ले। अगर तू रोए ना, जेल ना गयो ना, ही प्रधान अच्छा, जा, जा, जा सारे, तोहरे से बहुत चिंगड़ा मिला थे। हरामी साले, सात वोट लिहे, पिचिर पिचिर करत ही। जा न जानी कौन दवाई दे दी, सार ये को झुराते ही नहीं है, और कल्लाते है, पता नहीं कौन दवाई दे दी सी। भैया हो। हाँ, का? ई बताओ, जो हम तुझसे कहना कमवा करबो कि नहीं करबो? कौन कमवा? पनरवा वाला। तो को का पनरवा गिरत तो है? अरे तो हमरे मोहरो काहे गिरात हो भाई? एक तो दुनिया माटी खोद के लेके जात, अभी न चार टराली माटी गिरवा न बरखो, पहले पूरा बहि गवा पर माटी। तोरे मोहरो गिरत है? तब काहे गिरत है? राखियो फूटा पेला है। ऊ उठवाए ना तो 1.5 हाथ जमीनिया छोड़ के तब ओकर नैया भरा। 1.5 हाथ नहीं, ठीक है? नैया भरवा रहा था, पूरा अपन जमीनिया कब्जा कर ले रहा, हमार 1.5 हाथ वैसे छूट बाटे। के कहा था कब्जा कर हम ले? कानून में गल्ली वल्ली ना है। तोरे काका रहे, उन्हें एक समनवा नैया उठवाए ना। का यार भैया, तू झूठ बोलत है यार, बेईमानी पे एकदम उतारू हो तू यार। का बेईमानी पे उतारू? मने बताओ, लड़के हमार जात हमसे गिर पड़त है, बिछड़ा के तना तना गहिर गढ़ा अब व्यवस्था करो, आपन ना गिने। तो मैं पाइप लगवा घुमाए के इसी बगलिया गिरा दे। काहे पाइप लगाई भाई? लगाए तो है ना, एक ठो गिरे तो है। बा यार, दिमाग ना खराब करो यार, तू यार, तोहरे चक्कर में यार, हमें लड़का के यहाँ बच गए, गोड़ टूट यार। ई सब परपंच ना बतवाओ, ठीक है? तुहे जौन करे खोए कैलियो, ओका हम ना घुमवाए पाइब। और तुहे ज्यादा आपत्ति है, तो ओका तो हमरे जमीन में काहे गिरावत हो भाई? तू अपने जमीन में फर्श लगवाओ ना। छत्ता लाता तो रात पाइप के लगाओ, तब हम कहना कि हमरे इसी छज्जा ना लटकवाओ और पाइप ऐसी ना गिरे, पिछवाड़े गिरवाओ। तब तू छज्जा जबरदस्ती लटकवाओ, तुम चलो छज्जा की बात है तो लगवा लिए दियो। तब वो छज्जा की बात है तो वो लटका है, ऐसी 1.5 हाथ जमीनिया हमरो है, नाप के देख लियो। जब नपत रहा प्रधान आए रहे, पुरनके प्रधान, हाँ। अब की जे जीता है बेलंदा, उनके बात हाँ, नहीं करते। तब? तो वही रहे, काका रहे, गौवा के बाबा रहे, सबके सामने नैया भरल रहे हो। तो तू कह रहा, हम एको इंच आपन नहीं छोड़बे, हम पूरा कब्जा करबे। नहीं, एका तो नहीं कहना है, ओका अरे यार, सरासर यार, पसियो खरती हम छोड़ दिया ना, एक हाथ जमीन दिया, ठीक है? हाँ। और वो वैसे रही, जाई तो वैसे मतलब तू नहीं मानबो? हम ना मानब। देखो भैया, अब हमार कहाँ मान जाओ। कुछ नहीं कहा तुम्हें जो नहीं तो थाना पुलिस होई तो दौड़ के तू हो जाओ, दौड़ के थाना करो, चाहे पुलिस करो, चाहे प्रधान के लगे जाओ, हम ओका ना हटाए पाई। तो जो कहा, हाँ, कुछ नहीं। देखो भैया, एक चक्कर और कही थे। जात हो देखो, भाई भाई के बात है, भाई भाई। आपस में सलटवा लो ना, चार मने है तो पंचायत होती है, बेइज्जती हुई। हम पंचायत से नहीं डराई। हाँ। हाँ, तुम्हें जौन करे हो तो तू जाओ करो। तो करी हम। हाँ, तू जो तो ठीक है, हम जाइत है प्रधान के लगे। बिल्कुल जाओ। तो प्रधान जी से हमार कहा ना मनिहैं तो हम जाब थाने पे यहाँ। तू चाहे जहाँ तू जाओ, थाने जाओ, आपन जमीन पूरा कब्जा कर लीने हमरे में, यहाँ फिर पियले हैं कि 2 बीघा पाई जाई। फिर कहा तो कब्जा कर जबरदस्ती किया है? ऐसे जब धान का सीजन है तब मेड़ पूरा काट डारे यार, आए दुनिया बकचोदी बताओ तो हमसे। तब तू जाओ काट डारो। नहीं तो तोहरे हम बेईमान ना है, हाँ। हम मेरे कुल पैदा हुआ। नहीं तो हम तुम्हें बेईमान ना लागी थे। बेईमान ना होता तो यार, हाँ? ऐसे मुहर सीधे मुँह पे ये था, जमीन हमार है, ओकर नैया से आज देख लियो। आए, ये पसियो खरती छोड़ दिया ना। अरे तोहार दिमाग खराब है। ये मेरा हो मान लियो, और यहीं से तो पूरा अपन जमीनिया कब्जा कर ले, इससे पूरा 1.5 हथवा हमार बचा है। कुछ नहीं तोहार बचा है, वो या खाद छोड़ के फिर ओकरे बाद तब अरे यार, काहे भैया बेईमानी पुतारू हो यार, हम जाइते प्रधान के हाँ, जाओ तू प्रधान के। ए प्रधान, सुनो हो, प्रधान जी का हाल? बढ़िया है। ये बताओ, हमें कुकुर बिलार समझे हो का? अरे यार, तू आदमी हम कब समझेन यार? नहीं तो ये बताओ, चक्कर काट काट के, काट काट के तोरे घर जान दे दिया अपन हम। कई दिन तू हमरे घरे आयो जौन कहा तो चक्कर परसों रात गएन तब नाहीं मिलो, काल सुबेरे गएन तब नाहीं मिलो, परसों दोपहर में गएन तब नाहीं मिलो। हमें काम रहत, हम बुलेट लेके जात रहेन, हमें स्कॉर्पियो के बात करे के सेक्रेटरी साहब से मिलके। मने स्कॉर्पियो लगा ले हो? नाहीं, मैं जावत बुलेट वाले आए। हाँ। तो बिसे नाहीं सोहा था, प्रधान के यार बुलेट से चलो, कितना छोटी सी बात है। नहीं, नहीं, हम तो कहते थे वो मंगा लियो। का? हेलीपैड। हेलीपैड के बात हुआ था बनवाए के, हेलीकॉप्टर लावे के भाई। अच्छा। हाँ। नहीं, प्रधान होए के मोटरसाइकिल चलब उचित नहीं पर जब यही मेरे को उड़ो ना कि जमीन में गोड़ तोहार छुई ना जाए। सही बात कहे यार, भुइयां में चलो लिया वाला लागत है बिचो। बकचोदी न करो, प्रधान का बताए दी थे। 5 साल जीते का होएगा हो, बुलेट खरीदने हो, जहाज खरीदे के बात करत बाटे। तू आपन काम बता यार, तुमसे ऐसे कुछ काम ये है प्रधान, देखो हमारा अगर काम ना होए तो अबकी चुनाव में वोट ना दे, खरी खर्रा मुँह पा कही तो वोट अइबो मांगे तो भगाए देबे। वोट मत दियो, वोट मत दियो, वोट वैसे हमें जरूरत है और कुछ ना है। तो देखो प्रधान जी, हमार भाई जो है, जानते हो कितना बड़ा बेईमान है सार। हम ना जानी। हाँ तो जान लियो अब। हाँ तो बताओ। जब तू प्रधान नाहीं रहो, हाँ। तब तू लड़ता ही नाहीं रहो, तो पढ़त लिखत रहो तू। हाँ, हाँ। तब हमरे भैया जब घरा बनवावत रहा पक्कवा, हाँ। तो ओकर जहाँ तक जमीनिया रहा बाटी ना, जब प्रधान आए के पुरन के, तो आधा आधा बांट के ऐलान कर दीन ना। हाँ। ओकरे बाद में उ जब घरा बनवाला तो कहिस कि हम गल्ली की सल्ली नाहीं छोड़बे, हम आपन पूरा जमीन कब्जा करबे। यह बात। यक्को अंगुरवे नाहीं छोड़िन, आपन ऐसे पूरा कौन बेईमान हो गए हो? बताए थे पूरा बतिया तो सुनबो, जब वो पूरा नैवा उठाए लिहिन, देवाल जोड़ के उनके, तो हम कहन भाई उनके जमीन हुए, वो चाहे अपन छोड़े चाहे कब्जा करे, हमसे का लेना देना है? हाँ, हाँ, तुमसे का करेंगे तब भाई? तो अपन के जमीन जब उठाए लिहिन, देवाल जोड़वा लिहिन, जब छत लदे का आवा, तो हमरे जमीन 2 फुट छज्जा लटकावे लागी। हाँ। तो हम कहन जब भैया हम जोड़ेबे सटाए के तो एका ना छो खराच लाग जात है भाई, दूर से बताओ। हाँ, तो मतलब जब छज्जवा लटकाए दिन तो हम कहन जब देवलिया हम उठेबे सटाए के तो छज्जवा तोहार आई ना। हाँ, हाँ। तो ई गलती काम पहले ही होइ गए। चलो छज्जा उठा लो, कौनो बात ना है। अब ओकरे नंबर में 2 फुट के पाइप लटकाए, तीन ठो घल्लारा। अब जब पनारा गिरत। हाँ, जब पनारा गिरत है तो हमार चार ट्राली माटी तो मारे लायक काम किस भाई। अब प्रधान पूरा बतिया सुन लियो। हाँ। चार ट्राली अभी बरखों पहले गिरवाना है कि मोहरा ऊंच हो जाए हमार। हाँ। उनका पनारा गिरा, पूरा माटी हमार बह गवा। अब इतना बड़ा बड़ा चौड़ा गहिर गहिर होइगा, हमारे मोहर जहाँ पानी गिरत है, कल यहाँ बच के ना हमार लड़का गिरत, हम समाज जाते हैं। बहुत गलत, तो उनसे हम मिलके समझाई दी थे ना। अरे प्रधान समझाई दो भैया, नहीं वोट सवोट कुछ ना देबा, विरोध खुल के करता है हम। वोट दियो, उन्हें हम समझाई दी थे। तहना गए नलपा उनके, उनका समझावे कि ओका पनरवा खोल लो, अगवा पिछवा करवाई दियो, मिस्त्री बनवाई के, पैसा हम लगवाई दी थे। कहते जो उखाड़ को जाओ उखाड़ ले, प्रधान हमार छाट ना उखाड़ पाई। प्रधान का ऐसे कहीं नहीं? ऐसा कहीं नहीं, कहते थाना पुलिस वाले कुछ हमार ना कहते हैं। अब पे उन्हें सार का जाए, अब पे समझाई दी थे बहुत अच्छी तरीके। अब हमार कहा मनते ना, टटात है, उल्टे बोलत है, हमें उल्टा रुआब दिखावत है। तू टेंशन ना लिया यार। अब उन्हें समझाई दी था, ना समझे तो मारब अच्छे अच्छे समझाई। प्रधान से मैं मिलकर उनका समझाई दो, नहीं तो हमारे गुस्सा चढ़ी तो भैया हम भुला जाब कि हमार बड़ा भाई हो। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है प्रधान।